मुड़ी चटना बा। अच्छा यार, चला पहिले गाई ना, बाद में चला पहिले गाय देखी कहूँ यार, मूड खराब है, का बताई। गाय खरीदी कहूँ। और तू का सारे कहे रहन हीरो होंडा वहाँ से चलाए, मारे बदे का के मूड खराब होइ गए। अरे, पहिले उठा साइकिल, उठा हमार हीरो होंडा। अरे, गाय खरीदे आई मैं, तू हमारे रद्द कर देबा तू। एक को मोर्चा छूट गया, तू फिर जान ले, 1 लाख, 2 लाख के खर्चा आई गया, मतलब। अरे, मोरी माई रे। अरे, सारे का, ये अनादि बड़ा हो जात बस। चुप, भाग जा तनी। अपन ले सारे चला जा भाई। भाग यहाँ से। चल पहिले कहूँ देखी गाय वाय। चल भैया, अरे, रद्द कइ देबे। ए यार, ये घर में केहू देखाता है ना, एक ठी बकरी देखात है, चलो, खोल ले चल। गा खैया कि बकरी चुरावा यहाँ? अरे यार, चुप रहा, देखा अबे, अबे कहू बता दी तो। भाई, जो ना देखा जे, 5000 मिल जे। कौन है रे? कौन, कौन, कौन? अरे भैया, छोड़। तो आज के बाद अगर हमरे गाँव देखाई पड़बा, पीट के बहा दे, वही नदी में बहा दे। नहीं, नहीं, टंगरिया चीर के ढाल दे। बस। आदमी आया कि तो। चल, इनका देखा जाए। गइया वाह, गइया चिल्लात है। हाँ, चला देखी, केहू देखात तो बाय। केहू है? केहू है? हाँ। भौजी, भैया ना है ना? भौजी, भैया ना है ना? वो तो नहीं है। कहाँ गए हैं? वो तो गए हैं काम पर। अच्छा, बहरवा निकलबू कि अंदरवा बोलबू? रुक जा, निकल। निकरा। देखा, सड़िया फंस गया है। तो तोसी कौन मतलब? अच्छा, जौन गइया बोलत या तोहरे हियाँ? हाँ भैया, हमरे है। बेचबू हो का? हाँ, बेचैया तो ही। देबू फिर? देबू? का लेब्या तू? अरे भौजी, गइया हम कहत है, और कुछ ना है। चलो ना। ठीक है। चला देखावा अपनी गइया, चला। अब चली देखी ली गइया तो है। 15-20 लीटर देत है। अच्छा, कितना दूधवा देत है? तो 20 लीटर देत है। 20 लीटर? का भाई गिरा है, देखा। ये तो झलकू दिया। चला फिर देखाए दा अपन गइया। अब हम ताजे ताजे बच्चा अपने देखा जा। ये हमार बच्चा है। का हो बे? छोटी बड़ी मस्त हमको पटा लिया का? जेके मर्दवा मारे फाड़ जाबे अगर आई जी तो। अच्छा, ई बताओ भौजी, कितने के बेचबू गइया? 10,000। 10,000 के? लेकिन हम तो 1 रुपया लाए ही। भौजी, 10,000 के ना, थोड़ा कम कइ दे तू, दे दे तू। अब जो भैया 10 लीटर दूध देत है, तो 10,000 में देब ना। अबे और कते जाते तो 20,000 में होते तो सस्तो देत। अरे भौजी, तो ठीक है, लेकिन तू ही दे द्या। देख, मतलब का, हमें बताओ तू। अरे हम गइया मांगती भौजी, तू तो उल्टे समझ लेती है। तो उल्टे कहते हैं, तो उल्टे न समझा। अरे भौजी, हम देख मतलब कहती गइया दे दे, भैया है ना, अब भैया होते तो उनसे दाम काम हो जाते बढ़िया। तो कहा भैया बुलाए? कहाँ बाटे? और जब काम है, वहाँ काम छोड़ के आई हैं। कहाँ खेते पर हम बुला दी। गलत फोन। भौजी, 5,000 के दे दे तू। भैया, लेक होत ले ना, आज हमरे पास ग्राहक का कमी नहीं है। अरे, दे द्या। नहीं, हम तो नहीं दे, 10,000 में लेके बतावा। दे दे, 5,000 के दे द्या। कि तो 9,500 के दे, बस, ऐसे ही खा लेना का। अरे, दे दे, अच्छा, 6,000 के दे दे तू। तू लावा, 1 रुपया दे दे, चला जा लेके। हाँ। अरे भौजी, तू निराश ना हुआ, दे द्या जौन मांगत ही। हम देब ना भैया। दे दे तू, अच्छा। हम तो ना देब भाई, अब नहीं आवत है, नहीं बात करे। अरे तो कहाँ आवत हो, खेतवा में कमुआ करत हैं, दे दे ना। का फोनवा करी? दे दे तू जौन मांगत ही भौजी। तो हमें परेशान कर दिया, कब दे दे, दे दे, 5,000। ए भैया, ए, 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 ये तो का बात है, देबू, देबू करता? के है भैया तू? हम कब्बे सुनत ही और पटाए उटाए का रे इनका देबू, देबू करती। हाँ? ये हमें कहा था देबू, देबू 5,000। तो तू इनका देती है, हाँ? भाग घरे जा, घरे जा, घरे जा। अरे भैया, सुन ले भैया, भैया। 5,000 के ले भैया, सुन ले। हाँ। ये भैया, सुन ले भैया। 5,000 के कावा देते हैं, हाँ? सुन ले। सुन ले। सुन ले। हाँ? बोल, बोल सारे, बोल। भैया, गइया मांगत है 5000 के। तो तुम्हें राजू नहीं के यस बता चाहे 5000 के। 50 रुपये ना जा, मैं मार दे रहा। अच्छा, ठीक, आ जा, जा। यस बता चाहे, उल्टा सीधा देबू लेबू कहाँ पर का अरे, तो हम मांगत रहन गइया तू सुन। अच्छा, ठीक, आ जा, जा। बेचारे तो नाशक बारे।